अरे भौजी लोग, काहे 1 घंटा से खड़े होकर लाइन लगात हो वहाँ? अरे अगवा चला, जला वाला भरा जाए तब तक। अरे बहिनी सुंदरी, तोहार अम्मा लाइनिया नाहीं लगाए हैं कि बोलाए लिहे कि चल जाबू। बोल बम बा, बोल बम, जब आपन नंबर आए ना तबे आगे चल सकतू। हाँ, वैसे नाहीं। हाँ हो सुंदरी, बड़की दीदी सही कहत हैं। देखत नाहीं हो, इतना बड़ा लाइन लाग, इतना भीड़ लाग बाटे, तो सब लाइन लाइन से जाए, पारी पारी से जल भराए। अब देखते हो कि पीछे हमरे सब है, चला जाए आराम से, जल भरा जाए, डुबकी लगा लगा तब आवा जेही लागे। ए बहिनी सुंदरी, खूब डुबकी लगा लगा नहाए लिहू, तने जितना पाप करे हो ना, कुल धोए उठाए। हाँ भौजी, पाप तो कैले है, लव मैरिज बियाह कइके बहुत बड़ा पाप करे है। डुबकी तो हम लगइबे करब, लेकिन लागत बाटे हमरे गोड़वा में बहुत छाला पड़ गवा भौजी लोग। अरे भौजी लोग, बहुत पिरात बाटे हो। अरे सुंदरी बहिनी, तू तो पहिले बार आयु, हमरे सब तो हर सलिए आई थे, छाला पड़ जाता गोड़वा में, लेकिन छाला नाहीं देखे जाते। श्रद्धा से पूजा करो, हाँ, ऐसे ना बोलो कि छाला पड़ गया, हई हो गया, हई हो गया। प्यार से, दिल से पूजा करो, दिल से जल चढ़ाओ। ए सुंदरी बहिनी, ऐसे नाहीं बोला जात है। अरे घरा चलबू ना, कुल दुख दर्द छाला वाला ठीक हो जाई भगवान के कृपा से, शंकर जी के। ठीक बा भौजी लोग, हमें नाहीं मालूम रहा, हाँ, अब कभो नाहीं बोलब ई कुल बात। हे ललका, है जन मनियवा खड़ा रही बा हमरे बगलिया, बड़ा परेशान करे बारी, बड़ा धक्का मारत है। ई नाहीं जानत कि हम मोटका खड़ी है बगलिया, मोटका एक बार धक्का मारी है ना, तो काइन कहाँ जाए गिरी है। अरे बड़की दीदी, उ नाहीं जानत बा कि हमरे बगलिया के खड़ा बाटे, उ जानत तो ना, ये नाहीं करत है। हे बड़की दीदी, पता नाहीं अपने सबके काइन कब नंबर आए, तो तब तक ऐसे खड़ी रहबू? अरे कुछ गुनगुनाओ हमारे दीदी, ये कुछ गाओ। सखी हो लागल सावन महीनवा, चला चली काशी नगरिया ना। सखी हो लागल सावन महीनवा, चला चली काशी नगरिया ना। गंगा भर चल शिव के द्वारे, मांगे मंगौती हाथ पसारे। गंगा भर चल शिव के द्वारे, मांगे मंगौती हाथ पसारे। बम बम करे पूरी दुनिया, चल चल काशी नगरिया ना। बम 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 करे पूरी दुनिया, चल चल काशी नगरिया ना। प्रभु जी पावन चले सवनवा, चल चल काशी नगरिया ना। प्रभु जी पावन चले सवनवा, चल चल काशी नगरिया ना। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आवा सावन का पावन महीना। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन महीना। इस मेले में गणपति जी आए, अपने संग में रिद्धि सिद्धि को लाए। देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। इस मेले में शंकर जी आए, अपने संग में गौरा को लाए। देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। हो इस मेले में राम जी आए, संग में अपने सीता को लाए। देखो आया न कोई अकेला, आया सावन का पावन मेला। हो देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। बम बम, बम बम बोले, हर हर महादेव। चला हमारी दीदी चला, सब लोग चल जात बा, सिर्फ हमरे सब बाकी है। चला मोरे दीदी चला। हाँ हाँ, आओ आओ तीनों जनी आओ, हमरे पीछे पीछे आओ। अरे दादा रे दादा रे, ललकी देख रही है हमार देहिया काँप गए ठंड के मारे रे। बाप रे, बड़ा ठंड बा पनिया, पनिया बड़ा ठंड बा दादा। अरे बापा हो, बड़ा ठंड लागत बा। ए बड़की दीदी, चाहे पनिया ठंड हो चाहे बर्फ, पाँच डुबकी मारे के है, चाहे जस मारो। तो मोरे दीदी पाँच डुबकी मारो। अरे नाई नाई के कौनो जरूरी नाई बा कि 7-11 डुबकी मारो, पाँच डुबकी मार के भाग ले जल्दी से। चला हो सुंदरी बहिनी, बड़की दीदी कहत हैं पाँच डुबकी मारे के, तो चली पाँच डुबकी मार लेवा जाए। तनी संभार के, डुबकी मारे के चक्कर में कहूँ अपना ना डूब जाओ दादा। अरे हमारे दीदी तनी शुभ शुभ बोला हो दीदी, शुभ शुभ बोला। अरे शुभ शुभ तो बोलत है, मने कहत है तनी संभार के डुबकी मारे और का। हाँ हाँ बड़की भौजी तू टेंशन ना किलो, हमरे सब ना संभार के डुबकी मारब, हाँ ज्यादा गहरे नाहीं जाब। अब बड़की भौजी तू गढ़ू हो ना तो थोड़ा संभार के डुबकी डुबकी मारू तू। अच्छा चला चला, बकतही ना करा, फटाफट डुबकी मार के निकल लियो। अरे बहिनी लोग, डुबकी मारू ना तो नकिया मून मून मारू ना तो नकिया में पानी हल जाई। अरे हाँ मोर बड़की जिज्जी, तू तो सही कहो, हम तो भुलाए गए रहन नकिया मूने के। जय शिव बोले हर हर बम बे, जय शिव बोले हर हर बम बे। अरे ललका जिज्जी, मजा आइ गए हो, ठंड ठंड पानी में नहाए मजा आइ गए। अच्छा ये बहिनी सुंदरी देखना, चला चला सभी नहाबे ना, अब चला तीरे तीरे। अरे ललका जिज्जी, निकले निकले करे हो, लेकिन बड़की जिज्जी कहाँ है यार, बड़की जिज्जी? अरे दादा रे दादा, ये बड़की जिज्जी डुबकी मारत रहे, कहाँ चल गई दादा रे बाप, अब का होई? कहाँ चल गई मोर बड़की जिज्जी, कहूँ डूब उब तो नाई गई? अरे बाबा रे, हमन तो कहत रहे संभार के डुबकी मारो, अपना टाइम कहाँ ना पता है, गई रे बाप, कहाँ गई हमार बड़की जिज्जी? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है हमार मोर बड़की जिज्जी, कहाँ है ये? हे बड़की जिज्जी, कहाँ चल गई मोर बड़की जिज्जी? बाहर आओ, कहाँ चल गई? बोला हो मोर बड़की जिज्जी। बड़की भौजी, ए बड़की भौजी, कहाँ है हो बड़की भौजी हो? ललकी देखना, ये बचा, हमें बचा। अरे भौजी लोग, देखा बड़की भौजी बहे जात हैं, देखा उहे। अरे मोरे मैया रे मैया रे, सरजू जी माफ कर दे हमरे बड़की जिज्जी के, जवन गलती होइ गई माफ कर दे दादा रे बापाई। अरे ददैया, सरजू मैया अपने संगरिया बाघ लेके चले जात है बड़की जिज्जी के, कवन पपवा करे हमार बड़की जिज्जी हो। हाँ सरजू मैया, हमरे बड़की जिज्जी के माफ कर दे, वापिस कर दे, कवन गलती करे हम माफ कर दे, हम माफी मांगत है सरजू मैया। हाँ सरजू मैया, तोहार गोड़ धरत है, हमरे बड़की भौजी के वापिस कर दे सरजू मैया, माफ कर दे, उन्ने जवन कुल गलती करे हुए रे दादा। अरे सुंदरी बहिनी, तोहरे माफी मांगे से ना सरजू मैया बड़की जिज्जी के नाई माफ करिए, बड़की जिज्जी खुद माफी मांगिए उनसे जवन गलती होए ना, तो सरजू मैया माफ करिए, वैसे नाई माफ करिए मोरे बड़की जिज्जी के। ना सरजू मैया बहा ले जाइए हमार बड़की जिज्जी के। अरे हमार बड़की जिज्जी, तू बह जाबू जवन कुल गलती करे बा, सरजू मैया से माफी मांग ले मोर बड़की जिज्जी। हमें लागत बा कि तू बह के मर जाबू मोर बड़की जिज्जी हो। अरे हमार बड़की जिज्जी, लागत बा कि तू बहुत बड़ी गलती करे हो, तबे सरजू मैया तुम्हें बहा के लेके चल जात हैं रे दादा। अरे बड़की जिज्जी, सरजू मैया से माफी मांग ले मोर बड़की जिज्जी, माफी मांग ले। हाँ हमार बड़की भौजी, माफी मांग ले सरजू मैया से, जवन कुछ तोसे गलती भय बाटे। सरजू मैया, हमसे जवन कुछ गलती होइ गई, हमें माफ कर दे सरजू मैया। हमें हवाले कर दे हमरे परिवार के लगे, हमरे घर परिवार के लगे, हमरे सखी सहेलर के लगे सरजू मैया। अरे सरजू मैया, अबहिन कुल तो हमार जिंदगी परा बाटे, अबहिन हम जवान हई, अबहिन हम कुछ नाहीं देखा है अपने जिंदगिया में, अबहिन अपने बिटिया बेटवा के बियाह नाहीं करे है सरजू मैया। हमें छोड़ दे सरजू मैया, हमें तीरे ला दे सरजू मैया, बहाओ ना। अरे हमें हमरे परिवार के हवाले कर दे सरजू मैया, हमरे बनवारी के लगे हमें पहुँचाए दे सरजू मैया। अरे ये बड़की जिज्जी, ऐसे नाहीं, दिल से, दिल से मांगो माफी सरजू मैया से, तब माफ करिहैं। हे सरजू मैया, जान कौन सा बात मार के हमने। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी का बोलत हैं दादा, हम तो समझी नाहीं पावत हई। अरे देखना है, जवन गलती करे हुई है बड़की जिज्जी, वही की माफी मांगत हैं, अब हमरे सबके नाहीं बतावे चाहत हैं तो का? वो अपने मन में बोल के माफी मांगत हैं सरजू मैया से। हे ललका जिज्जी, वो चाहे जो सरजू मैया से माफी मांगे, लेकिन हे सरजू मैया, हमरे सबके बड़की जिज्जी हमरे सबके हवाले कइ दियो। हे सरजू मैया, हमरे बड़की जिज्जी के हमरे हवाले कइ दियो, आइंदा सब कौनो गलती नाहीं करिए सरजू मैया, वापिस कइ दियो मोरे बड़की जिज्जी के। अब कब्बो कब्बो कौनो गलती नाहीं करब सरजू मैया, हमें बच दियो, बच दे बड़ सरजू मैया। सरजू मैया माफ करो बड़की जिज्जी के, तोरे स्थाने पा है सरजू मैया, माफ करो। माफ करो सरजू मैया बड़की जिज्जी के। अरे माई रे माई, भगवान के लाख लाख शुक्र है कि हमार बड़की जिज्जी सही सलामत है। अरे ललका जिज्जी, हमार बड़की जिज्जी बेहोश होइ गई, बेहोश होइ गई दादा। ले चल इन्हें संभार के बाहर वाला ही चले, लागत है इनके पेट में पानी भर के बा, पानी। चलो सुता के निकाला जाई पेट में चढ़ के रे दादा।